अरे का हाल है भइया भुइलोटन? सुनेन है पड़उआ बेचे हो, कुछ लाए वाए हो? अगर लाए हो तो लाओ, दुइ दुइ पैक मारा जाए। काहे से आज हमहूँ सत्यारे ही, दुकान उकान नाई खोले है आज। सुनेन है कि पड़उआ बेचे हो, तो ही नाते आएन जल्दी से हम। अरे पंचू यार, तनका धीरे बोलो, का चाहत हो? खड़ा होके सुनत बा, सुन ली, जाके दादा से कहि दिन तो पीट के बहाए दिहैं हम्मे। तनका धीरे बोलो यार। देखत हो, कान लगाए हुआ सुनत बा का बतुआत हैं। पंचू, एक चीज सुन लो, 15,000 में बेचन है, लेकिन दादा अइहैं तो उनसे 12,000 बताइब, तो तुहूँ हुकारी भर दिहो कि हाँ काका, 12,000 में बिकान है, हमहूँ यहीं रहन। और 3,000 पियही खरती निकालेन है, हिलो न तनिको, लइका एक रखे है दुइ शीशी। अरे तो भइया भुइलोटन लाओ, अब तनिको रहाइस नाई बाटे, अब लाओ तनिका मारा जाए दुइ दुइ पैक, तब बतुआवा जात है। जानत पंचू केतना पापड़े में हमें बेले के परा है। दादा गए हैं गोहूँ काटे, सुबह में जगावत रहे कि चल गोहुआ काटे, तो हम कहेन हमार तबीयत तनिका खराब है, काहे से हम जानत रहे कि पड़उआ खरीदे आई। अब कहूँ दादा के रहते लइ जात तो ई झोल ना कइ पाइत हम, जानेउ। नाई भुइलोटन, यह कुल चीज में तो होशियारी लगउतै हो तू, जहाँ पिए वाली बात आवत है, वहाँ तोहार दिमाग तेज तनिका काम करे लागत है। का करी यार, बिना पिए चलते नाहीं, और दादा पैसवा देती ना एको रुपया, तो यहाँ वहाँ से जुगाड़ व्यवस्था करे के पड़त है ना। अच्छा, अब लइबो कि कुल बतिया ऐसा कइ लेबो यार, मार दिमाग खराब किहे हो तू। लाओ, एकदम से रहाइस नाई है। लाओ, तनिका पियत पियत तब बतुआओ जी, तब और बतुआए में मजा आई अब्बे। अच्छा ठीक है, ठीक है, रुको लाइत बे। आज तो तू तबीयत खुश कइ देहो भुइलोटन, एकदम से कसम से गदगद होइ गएन हम। अच्छा लियो, अब मारो, सामने रखा है तो रहाइस नाई बा हमरहू। पंचू देखो, तनिका आराम से पियो और पी के नसाए ना जाए, नहीं दादा हमरे अउते होइहैं तो कुछ के बताए दो कि 15,000 के बिकान है, तो लेनी के देनी पड़ जाए ऊपर से ही हो। अरे भुइलोटन भइया, एकदम निश्चिंत रहो हो तू, हम नसाइत उसाइत नाई, जानेउ। आवइ दो काका के, 12,000 से 1 रुपया ज्यादा नाई बताए, हम घुमाए फिराए के और कहि दियब कि 12,000 नाई दियत रहा, वो तो भुइलोटन कौनो मेर कहिन तब देहिस 12,000। अगर जब कहूँ गोहूँ काटे चला गए होत ना पंचू, तो ई 3,000 के व्यवस्था होइ ना पावत। नाई भुइलोटन, आज के दिन तो तू एकदम रंगीन बनाए दिहो कसम से। अच्छा, तनका जल्दी जल्दी पियो, अउते होइहैं यार, अउते होइहैं, जल्दी तक खतम करो। का हो भुइलोटन, तू तो लागत है कि नसाई गयो का हो? भुइलोटना, ई का करत है रे? काका नमस्ते, काका, काका नमस्ते, काका। चुप सारे नहीं करे सारे भुइलोटना, यही खरती तै रुका रहे रे, कहत रहे तबीयत खराब बा तोर, ए दरुइया पिए के नाई तबीयत तोर नाई खराब बा रे। ई सार मारत बा, हम्मे एकदम से बर्बाद कइके धई दियत बाटई। आ यह पंचुओ दहिजरा पूत एक बेवड़ा का मिलि ग बाटे, तो का करबो? अरे ना, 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 काकी, हम तो ऐसे जात रहेन दुकान खोले, तो भुइलोटन कहिन आओ, तनिका दुइ पैक मार लो, तब जावा, जाओ। का पंचू, तुरंते बदल गयो, दादा के देखते? अरे चुप रह तो यार, देखा तो कुल नशा उशा गायब होइ गया, जूते काका के देखते यार। नशा तो आज तोहरे दोनों जने का हम उतारी थे, रुका रहो। वहाँ सुबेरे कही कि चलो गोहूँ काट आओ, तो उन्हें हरजा गाड़ू के इनका तबीयत खराब रहा, दहिजरू पूत के इनके। आज तुहें रुक जाओ, हम आज तुहें खाना पीना देब ना आज। अरे ना अम्मा, तबियतवा फुरै खराब रहा सुबेरवा, तो वही नाते तो हम कहन लाओ दुइ पैक मार ली के जने ठिकाई जाए। चुप रहो दहिजरू पूत, ना बहन लठिया लेके लठियाए डारब तुहें बहन। दरुइया पिए तबियतवा तोहार ठिकाई जाई, हैं? उल्लू बनावत हो हमें तू। कुल छोड़ो, पड़उआ का होइ गे? पड़उआ नाई देखात बा रे मोहरोप, का होइ गे? पड़उआ वो व्यापारी आए रहे तो उन्हीं के दई देहन, वो कहिन कि दादा तोहरे कहिन रहा बेचै के, तो एका दई दो हमें, तो हम कहेन ठीक बा, लई जाओ, पैसा वैसा दई दियो। अच्छा, तबई बोतल पर बोतल खुला बा, रुकि जाओ अब्बे। केतने के दिहे है रे? ओ, 12,000 दिहिन है, 12,000। का रे सारे भुइलोटना, जब हम 15,000 में तय किहे रहन, तो 12,000 में कैसे दे दिहे है रे तय? अब का जानी, हमसे कहिन कि 12,000 कहिन रहा हमसे, तो लइ लो 12,000। हम कहेन ठीक है, लाओ। पंचुओ रहे, पूछ लियो, चाहे नहु से पूछ लियो। का रे पंचुआ, सही सही बताए, नहीं लठिए से मारब तोका आज हम अब्बे। अरे काका, अब तो हम बाझ गए, का बताई काका, ना यहरे में रहि गए, ना वहरे में रहि गए। अरे तो बतइबे कि लठिया से मारी दहिजरा पूत तोका। कही तो है 12,000 दिहिस बप्पा, तो काहे उन्हें पूछत हो ज्यादा? चुप सारे, तै एको शब्द बोले ना, पूछित बहुत से, तै काहे बोलत है रे? काका, 15,000 में ये बेचिन है, हमसे कहिन रहा कि 12,000 बताई दियो, हम का बताई काका। वाह रे पंचू वाह, यह दोस्ती निभाया है ना, ठीक किहो है। अब मिलो दोबारा तू कहियो। मने ई सार बताओ, इतना बड़ा निकम्मा निकल गया, अपना तो झूठ बोलता है, दूसरे से झूठ बोलावत बाटे। ये हमरे सबका कहियो घरा वरा बेच के भगाए दे, हमरे सबका लइ अनाथ आश्रम में कइ दे कहियो। चुपचाप से 15,000 निकाल के लाओ, रख हमरे हाथे, लाओ फट से। का होइगा चिरौजी भइया, काहे दुपहरी में इतना गरमान हो? अरे काका, देखत हो, का बताई, भुइलटना हमरे सार मिटाओ हम लपटियान बा एकदम से। अरे का होई गो, बतइबो कुछ? यस्से हम कहेन कि चल सुबेरे गोहूँ कटाए आओ। ई कहिस कि हमार तबीयत खराब बाटे, हम जाए न पाइब। हम कहेन चल ठीक है तो आराम कर, अभी घरे बैठा रहा, बैठा रहा। अहो देखो पड़वा खरीदा रहा बैपरिया, ओका बेच देहिस पड़वा, अब लया है दुई बोतल दारू, अही पंचुआ के बोलाए लेहिस, देखो दोनों बैठ के पियत रहे ही। और ओकरे बाद ऊपर से झूठो बोलत है, पूछन कितने बेचे, कहत है 12,000 में बेच दिहन है। तो पंचुआ के धमकाएन है, तब जाके बताइस कि 15,000 में बेचिन रहा। कहो भुइलुअटन, ई काव तू करत हो अपने घर ही में, होई कुल करत हो तू? मने भैया, अपना ही दादा माई से झूठ बोले के तुहें मिला रहा और केउ नाई मिला रहा हो? अरे हमें तो ई डर लागत है कहियो सार घर और बेच के ना भाग जा पैसवा लइके कहूँ। एकरे सारे के दारू के लत लाग गए बा, दरुहा बाजन के कौनो भरोसा नाई कइ जा सकत काका। भुइलुअटन, बोलत नाई हो कुछ? इतना बड़ा गलती कैसे तू कइ दिहो हो? मने हम तो तुहें जानत रहन कि सीधा साधा लड़िका बा, लेकिन तू तो एकदम निकम्मा निकरि गयो हमें लागत है हो। पियक्कड़ कब से तू निकरि गयो है? और का रे पंचुआ, तै सारे दुकान खोले नाई गए है, हियाँ बैठ के दारू पियत है। अब तोरहू घरे चली थ, रुक जा आज, हम बताई थ तोरो आज। अरे काका, बहुत बड़ी गलती होइ गई काका, जौन हम भुइलोटन के चक्कर में आई गएन काका, हमें माफ कइ दो, अब दोबारा अइसन गलती नाई होई काका। पहिले से भुइलोटना से पूछो का करिए का हम। हे काका, माफ कइ दो काका, अब दोबारा अइसन गलती नाई होई हमसे, बहुत बड़ी गलती होइ गई। अब कान पकड़ित बा, अइसन गलती कब्बो जीवन में नाई करब अपने। अब दारू वारू छोड़ देब हम काका अब। अच्छा चिरौजी भैया, परेशान ना हो, एक मौका सब दियत है, तुहूँ दई के देखो। अगर दोबारा भुइलोटना अइसन कौनो गलती किहिस, तो एका हम घर से बहिरे निकरवाइब हम। अब भुइलोटना जौन पैसा पाए है पड़वा का, ओका बप्पा के अपने लायक दे पूरा पैसा। ठीक है काका, दई देत है, वो 500 रुपया कम होइ गवा है, दरुइया लाया रहन, वो कहूँ से हरवा जुगाड़ कइके हम लायक दई दियब सझवा भरे में। ई जौन करम तोहरे सब करत हौ ना, ई कुल किहे घर दुआर चली ना, एका काने में अपने डार लियो। ई कुल करबो तो घर बर्बाद हुआ चला जाई। न घर के रहि जाबो, न घाट के रहि जाबो। एका कुल छोड़ दियो, अपने घर में अपने दादे माई से झूठ नाई बोले के चाही, जान्यो? ठीक है काका, अब अइसन गलती नाई होई दोबारा। काका, हमहू जीवन में अपने अइसन गलती नाई करब अब।